हेलो दोस्तों, कुसुम ऑफिशियल ब्लॉग में आप सभी का स्वागत है। जो है मंगल देहाती कॉमेडी का वीडियो शूट होने चल रहा है। अभी हमारे टीम के लोग हैं नहीं, आपको जो है हमारे ब्लॉग में बने रहिए, दिखाते हैं एक एक क्लिप काट के कि कितना मुश्किल, कितनी परेशानी से हम वीडियो बनाते हैं। और आप लोग अगर कोई दिक्कत, कोई कमी हो तो हमें कमेंट में ज़रूर बताइएगा। हम लोग कितनी मुश्किल से वीडियो बनाते हैं, आप लोग देखना मंगल देहाती कॉमेडी का जो है वीडियो कैसे बनता है, और लाइक, शेयर, सब्सक्राइब किया करें। धन्यवाद। शीला, कहाँ गई शीला? इसको भी नहीं सुना। जी मैडम जी। अरे, ये क्या कर रही हो तुम? अरे, गलती हो गई मैडम जी, माफ कर दो। गलती हो गई? झाड़ू कहीं ऊपर रखा जाता है कि नीचे? एकदम पागल हैं, जितने भी नौकरानी हैं सब पागल ही हैं। ओ, सफाई उफाई कर रही हो कि नहीं? जी मैडम जी, झाड़ू लगा रही। हाँ, झाड़ू लगा देना अच्छी तरह से, और जो है जाला वाला झाड़ देना, और पोछा भी लगा देना, ठीक है, अच्छी तरह से। जी मैडम। और जो है बोल देना उसको, मेरे लिए चाय बना देगी, ठीक है? ठीक है। हाँ, अभी जाओ, जल्दी से काम खत्म करो। सब फालतू ही रहते हैं जितने भी लोग हैं, टाइम पास करते हैं, काम करने को नहीं इन लोगों को, आराम करने चाहते हैं ये लोग, फ्री का पैसा वसूले वही बस। आई गया हो तू सब? हाँ, कब से लखत है, हम तो कहे अउबे न करबू। नाही, अब सामान सुमान लेम टाइम तो लागिन जात है। लागत। चला जल्दी से। चला, चला। अबे वो सब ना आएन का? कवन आ गाना गावत आवत है, वही न होए खेतवा का आई। अबहीं आवत है, हजारे गारी दे हमका, हम भाग ले हियाँ से जल्दी से। हे बाबा, रजाई वाले आवत हैं हो, देखतू ता। हमरे पैसा ना आया है समय हो, अब हम लेबो अब ना। अब एक लखा तो। रामलाल, रामलाल। जी तारा माँ। अरे यार, मैडम जी का है कि नहीं अभी? अच्छा, ई बतावा, का बनाई बाटू? जान ला कि एकदम मस्त खाना बनाई ही, तोहरे मन का है। का बनाई है तबो? चना क साग बनाई ही और अरहरी क दाल फ्राई कई के और चावल रोटी बनाई ही है। जान ला, एकदम गरमे गरम है, अगर चला चल बस खाए लेवे, नाहीं तो एकदम निपुर जाए रोटी, तो हम दोबारा सेकब ओकब ना। तू बहुत झंझट लगावत है भाई, जौन कहे के साफ। बने चली है रोटी, हमका जानती है, हम गरमे गरम खाई थे। हाँ, तबे इतना अटवा धई दे ही, दू चार रोटी सेके है, कहे आरी बगल होबे, हमका का पता तू खेत देखे चला गा है। चला, लेकिन हम फिर से सेक देबे रोटिया। चला, ठीक है। चला, खाए ले तो आया रखाया। चला, इसने मारा सीधे पहुंची भन से। चला, ठीक है, चला, अगवा तू चला। आवा, रखा इन सामान। रख दे वो, लावा। अबे मंगल नारायण। हाँ यार, तब तो उनका भेज दे यार, वैसे कंजूस हमको लगता है पैसो लेके चले जइहें। हमका तो भैया जितना बताए रहा सब सामान लाए ही। सब आ गया है? चूल्हवा हो? चूल्हो ना लाए हो? चूल्हो ना लाए? अरे का बिना चूल्हो के बने? देखा हमका जितना ना चला बता बे, रहा पहले कौनो बात ना, ना बे, उनका लेके आओ दे, चूल्हो तो आ जाए, बहुत जल्दी हो जाए काम। ओसी ज्यादा सामान लेके आए। चौरवा लाया है? चौरवा तो लाए यार, पूरा भर के देखा है। का भा? बस इतने लाया है? यार पूरा भले माइक मास काते हियाँ ताई इतना का होए? इतना कहाँ जाना है? हे, हियाँ ताई पूरा भरे एक ऐसन मुहना दाब के लेके आवत रहे। तो का हो गया चौरा? झूठ बोला था, घरे से लाए हुए हइये ना यहाँ। ला रे यार, या फाट आए, सब अड़ाई गए। सब अड़ावत चला आए हैं, तो का लेके आ बाटने, आ पूरा छेदवा बाय में यार। बतावा, का खावा जाए? अब इतने में केका तू देबे? चला बाबा दा, पहले वो बनत, फिर चाउर की व्यवस्था बाद में होई। हाँ, हाँ, अब हाँ, बकरवा का आवे दे, देखा, हाँ। बकरवा कितना लेके आवत है, कई किलो? भाई, बकरवा लेंगे मगाए ही। हाँ, देखा कितना लेके आवत है, तोहरी चला बैठा, प्याज उआज निकोला तब ताई। चला ले। चीं, चूं, ची, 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 चूं, चूं। का जानी कहाँ, कहाँ बोलावत हन। ये तो झीली झखरे में कुछ समझ नहीं आवत, इनके तो मिले मिले लाग रहा जब देखा तब। हम कतौ कुछ होए हवा जे चार बात सुनब तू हो।